फोन लगा ले पंडित जी, का बताई, खरवास वरवास कुल उतर गया। हाँ, बहुत दिन खपुर सुने रहा, अब आज बुलाई गई। मौसम रोज देखे थे, अब घाम होई, अब घाम होई, हमें लगा घाम फाम लो है, यही चक्कर में घबराई गए। फोन लगाई पंडित जी से। हाँ पंडित जी, हाँ, हाँ, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। कहाँ दूर है? अरे हम बोलत है डबरुआ से। हाँ, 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 हाँ। देखे हो बा भैया, अरे कहत है कथा सुने के रहा। हाँ, कथा सुने के रहा, आ जाता, जल्दी सुना देता। अरे नाही गुरुजी, जरूरी बाटे। हाँ, हाँ, आवा, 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 अच्छा, आवा, जल्दी आवा। प्रणाम, प्रणाम। आवत है तो कह दे चली, तैयारी कर दे बल्कि लिया। ठीक। सुनत हो? का ह? अरे पंडित जी फोन लगाए रही के। का कहन? कहे कि आवत है, तैयारे ना रहे ना आज पहली बात तो। दोपहर कइ देही, आवते आवत कई बजे का? वही टाइम हो जाता है। आज छुट्टी बाटे, निपट जाए कथा फथा सही बा। हाँ, तब का? हल्ला है इनका काम कुल रोज बाधा वाला रहा आज है। मौसमो सही बा रहे। मौसम सही हो चाहे नाई, वैसे तैसे जनवरी भर रहे। हाँ, सुन ले। चले के बोले। हाँ, और का? हाँ, तो तू तैयारी कर ले। अब है? अब हाँ। कहे ना आवे के है? कहत रहेन, इहो कहत रहे, अगर हम ना आ पाओ तो पहले लड़कियों भेज देबै। लड़कवा का वो औतन तो बढ़िया लाई करावते। कथा लड़कियों बढ़िया करावत है उनकर। अच्छा। हाँ। तब बहुत लड़कियों भेजी क्या? हाँ? लड़कियों भेजी। देखा अब कैसे बताई, कह भैया देखा समय हो, आज बहुत धुआं लागत का। ये बारे रे बहुत जड़ा। अरे तुम्हारे झूठा ही। तब जाए कुल व्यवस्था हम कर ली। हाँ, करा लाई, तू आवत होई है। ये करा के इनके का हो जाई है, बहुत तकरी बोल के। अच्छा, जात होई है। हाँ। और जा, पंडित लेके आवा। ठीक। चली, घरवा पंचर कर दे साइकिलिया। एकरे काम से सब काटे बिछा रहत पंचर करे दी गया। चला था यार, जौन जौन मंत्र का पूजा शुभ करा दी हम, शुभ। का पूजा हमका कराल जरूरी बा। 4 महीने से कम से कम 10 साल होइ गया फोन करत करत। सरवा बीमार होइ गए थे, नहाए के इनका पूजा सूजा आज अब्बे कुल कर दी इनकर। अरे। जरा बाद इनका पूजा, अरे, का भा? अरे, का बा? पंडित जी ना आए? अरे, साइकिल मत पकड़ा। पंडित जी साइकिल एकदम धो हो गए, यूं मन अरे, ना का दे, पूजा के कराए? हम। अच्छा, आपे करल बा? हाँ, हमही कराई, तब आए है कुल घंटी लेके। समझ गए, लाए थे हम का सोची, एकहू पंडित जी आई थी। वो ना आई है, हम आई थे। अच्छा, चल, आप खरीद के साइकिल आवा, आवा। का करे, ऊपर रिवी लगा? हाँ, ई रिवी लगा, कराई दे कथा। चला, का खड़ा करी? ई खड़ा कर दे। अरे ना, चोरी हो जाए हमार। अरे, चोरी बहुत आवा बाल। मारे है कि हमार साइकिल ना ले आ, रख, खड़ा कर दे। अरे, तू मत खड़ा कर, हम जाना थे, हमार लाई लेवे का करे हमार अरे नहीं पंडित जी, ऐसन बात नहीं बाटे। हम बोलाए। अच्छा ना, खड़ा कर दे। कि नहीं हो तो मैं खड़ा कर दे। का पूजो करी ही? अरे रुका रहा, बिछावे के बा। बैठी? लाई, लाई, रुका रहा। अरे बिछाओ बोरा ओरा लिया के बैठ जा काली से। हाँ। कहीं नहीं लेके आवे तब तक आवा, ई आवा जो है, ई रहा हम। अरे फुलथऊ, लेके आवा बोरा। आवत है। हाँ, लेके आओ जल्दी से। अरे मोरी माँ, तू के उठ खा तू ही करा दे, इतना पंडित जी जड़ाता। अरे पंडित जी ओढ़े थे ना। बैठी? अब बैठा जी, बोरा बिछा थे, बोरा बिछा दी, तब रुक जा, रुक जा, तब तक यही ऐसे रहा ही, आज ये बोरा लेके। अच्छा, जा जल्दी, आज करवाए पूजा। चला अच्छा यार, तुम्हारा जौन चली बैठी है। चली अरे रुको, बोरा रुको, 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 अरे पंडित जी बैठे। आप भी तो भोज पत्नी आई। कहाँ बा? अरे पंडित जी बोरा बैठा से। लाही, लाही, या। अरे हाँ, होई तो मस्त रहता गले में। देख कहाँ बैठी, अच्छा पर। अरे गोरवा का एकटे बैठावे, क्या मस्त बा, पर पलाई बा। तू सब बोरा बैठा रहे तो ऐसे पलाई करा ना, आप एक पर बैठे। उहट का पे साथ रहे। हाँ, हाँ, तो बहुत समझ ना पावत रहा पंडित जी के। हाँ। बाल कथा। अच्छा। का कह जानना, चंद्रा यह वीडियो ओढ़े है। हाँ। जड़ा लागत है। का करे, आपन कुछ झोला झंडी लगी निकला है यार। हाँ। अरे हमका 10 जगह जाए बा, हमका निमंत्रण लेवे बा। आओ, अब बैठे। निकाली अब मंदी संदी। हाँ, निकालो, निकालो, निकालो। भैया हमार हवे किताब पढ़े वाला। हाँ, पढ़ा। जय हो महाराज। अब निकालत है अपन। पंडित जी, ठंडी लागत है। आहा। पकड़ा। ई का है? तो मोर से एक पूजा करोगे का? ले, कंघी। अरे? कंघी? अरे, भुला गए रहे जजमान। अरे, तो भुला गए रहे कंघी। बनवा झाड़े ने अपने झोलवा में भुला के रख रहे। अरे तू। अच्छा जा, अच्छा ना, तुम्हारा भगवान किया जाएंगे। कंघी शीशा लेके आवत है। अरे जा, भुला के, पंडित नहीं है। ऐसे ना बोला जात। हाँ। नहीं, पंडित जी गुस्सा के। अरे, अरे, भुला के बजावत हन पंडित जी। हल्दी वल्दी को लेके आए पंडित जी। देखत है बा। ऐसे मत बोला। हाँ, हाँ। महान है, महान। सबसे महान है। हाँ, ठीक, बस चालू करा। कर ले थे। अरे, लाही। पंडित जी, जल्दी कराओ, ठंडी बहुत बा। मन करे बिच्छू बन जा। अरे, लाही बिच्छू जो लावा। पूजा, बढ़िया पूजा करावा। कहाँ है तुलसी? कहाँ गई? हे, फूलों मार दी ने, चूती बन जाए। लाही, गुरु जी गुलाय कहा थे? हाँ। कथा जल्दी सुनाओ, ठंडी लागत है। कथा देस पहले 2 रुपये चढ़ा दिए जाए इस किताब पे भगवान के नाम पर। चढ़ावे पैसे। अरे, एको बार पढ़बे नहीं किया, पहले चालू ना तो ललचाहा हम का पंडित जी। ऐसे बात। हे, मार दे मंत्र में। हाँ, ला, ला। कीड़े बन जावे। हाँ, ला। ला, 2 रुपये चढ़ा दे। पंडित जी, बढ़िया। पंडित जी के 2 रुपये ना चला, पंडित जी के। अरे, नकली ना हवे, असली सिक्का दे। 100 रुपये सिक्का ला बलब भाई। चला, रख ले। 100 रुपये सिक्का ना, नोट बना बा, नोट। त का कागजात कराई? हाँ, हाँ, चालू कराओ। त चला। नमो नमो दुर्गा, नमो नमो दुर्गा। पंडित जी पढ़ ना पावत हैं। ऐसा ले कहा। अरे देखा था ना, इनके नाम से लड़के को एकदम। अम्बे दुख हरणी समस्त दुखों का। हम यही लाते कहत रहे कि अपने एक और पंडित जी भेजा। अरे नहीं। हाँ। चश्मा मा भुला गए। अच्छा। भुला गए। चलो, चलो। आ, इका कंघी हवे हो? चश्मा मा तुले है का? हम का करे ले ले, चला। चश्मा भुलाई गयो है घरे में, तब मेरा पढ़े ना का उठाई, सोचे। चला, का कर, तुलसी बोए रहा का? एना पूजा कर। पंडित हेरे हैं का? ऐसे जी बोला करे। मार दे मन तने। तो बानी देखा था उनकर यही कुल कला। कीड़ा बन जावे। पंडित जी हम कहा थे, जैसे कि हमार मन कहत बा आज रहे दे कथा कुल की। नहीं, आज कथा सुनबा तो सी हम कम से कम 1000 लेब। अरे पैसा बात नहीं है। 2000 लेब। अरे बढ़िया से पहले माँ के पूजा सुना, माँ के पूरा काम करा, पैसे दे। घंटी बजावा। हो, ठंडी में सब बैठा रहा, चदरा ओढ़, अरे ई कौन पूजा हवे? ए, पंडित जी, तो पंडित जी पूजा में बात शुरू ना हो। अबे शुरू ना किए। हाँ, शुरू। एबे तो कुछ बता रहे, ठंडी में बैठा रहा दे। हाँ, बैठा है, चला। काजे ओढ़ हार के। हाँ। हमारे नहीं है पंडित। हाँ, हाँ। तो दक्षिणा कब देबा? दे। ये वाला दक्षिणा। हाँ। कुछ और कुछ? चावल? एको मंत्र पढ़े ना, एको किताबे पर अरे दक्षिणा मिल जाए, पंडित जी पूरा कथा समाप्त करा पहले। इतना मोट कैसे पढ़ा बिना चश्मा के? तोरे पास एक चश्मा बा, दे दे, ता चश्मा हम हम ही पढ़ दे तार जिम्मेदारी। अच्छा, दक्षिणा में उठा दे देबे साइकिल, अपन एक नहीं क्या? तो मांगता है। फिर वही बात करत हो। अरे मार दे, वहाँ मंत्र बिच्छी बन जाबू। चुप रहा, चुप रहा, गुरुजी। दूरी से आया हुआ गुरुजी, चश्मा आप लगा लिया है, तो ना हम ही पढ़त है। नहीं। हाँ। पंडित लोग पढ़ते, पंडित है क्या हम? हाँ यार, तो मान ला, हम ही पढ़ देई। नहीं, तू ना पढ़। हमार किताब हम पढ़त, तू का करे पढ़बे? पंडित से ऐसे नहीं बोला जाता, दे। होय, गरम गरम पकौड़ी बनवा खाई जाए, गरम गरम, गरम गरम पकौड़ी गरम गरम बनवा। पकौड़ी, पैसा कहाँ थे पंडित जी? गरम पकौड़ी गरम खाई जाए। रहा। अरे चुप रह, तू चुप हो। यार, अरे वो ना, का कहा? कैसे कहा था गरम गरम पकौड़ी? अरे वो कहत रहा ठंडी खाए चाही कुल, हम आओ खियाए के चाहे 2-3 किलो। अच्छा, उनका कहे मतलब ई बा, जैसे जब कथा खतम हो जाए, तब पकौड़ी गरम गरम बनाए के खा और खियावा, यही कहे चाहत है ना? हाँ। अबे कथा लास्ट शुरू करे हैं। अब चार बोरा चावल, दुई बोरा गेहूं। ये तो पहले अपने आइटम कुल इतना कहाँ बा, हम सबके कहाँ बा? हमें दिया किलो। किलो, 4 किलो, 5 किलो, उतना दे दिया हाँ, जाए। तो करावे पहले। हाँ, करावा। हाथ जोड़ ले। जोड़ ले। कथा शुरू करे पहले गिलास पानी लियावा, पंडित के पियावा, तब कथा शुरू। अरे, अरे, पंडित जी। चपाई दे पंडित जी। एक गिलास पानी अब। हमार से तो पूजा पाठ हो ही नहीं पात है सही से। पहले पंडित के एक गिलास पानी, चार ठे गुड़। देखा, कुल मिले, कुल मिले, कुल रखा रहे, वहाँ जाए लगबा, हम कुल चढ़ाई देबे, दे दिए भाई। चढ़ाई ना जा, हाँ। पहले तो खाई, हम नहीं खाई चाहे, अच्छा नहीं, कौनो बात नहीं। अरे, कथा सुनो, पहले करावा, पूजा करवावा। नमो, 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 नमो। मंत्रवे भुलाई गए लगता। नमो, नमो, तू वैसे बटबे की चुप रहा तू, फिर ये टेबल लाते। का है? मंत्रवा, गुरुजी मंत्रवा कैसे एक ही पढ़ते हैं, नमो, नमो, नमो। शुरुआती करत है, ओकर हेडिंग पढ़त है। अच्छा, अबे शुरू आई करा है? नहीं। अबे शुरुआत करते, खाली हेडिंग पढ़त है। हम तो जड़ाई जाबे, ये पूजवे से न हम का सोचे थे कि नमो, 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 नमो लगा, एक ही लाइन लगातार चलत बाटे, भुलाई गए का मंत्रवा ही पूरा। दुर्गा माता को नाम से 10 रुपये चढ़ाए। ए कुल अपने फायदा लेत हैं। एक बात बा, शुरुआती करत है, एक बार पंडित जी जब आवत रहे, बड़का पंडित जी, ई कुल लाए करत रहे। अरे हमार, एबे हम नया है। ये अपने पहले से दक्षिणा ले जाते। पहले रुका। हाँ। इतना हम शुरुआती करत है। अबे शुरुआत करत है। चला हाथ जोड़ ले। हाथ जोड़े, हाथ जोड़े, हाथ जोड़ा। पंडित के नमस्कार करे। नमस्कार। सहूर नाई बे का तोहका सबके? पहले हम जब आए के कह कि हमार चरण छुए के चाहे। अरे बा, उठई लागे पूजवा सुन के तोहार चरण छू लेवे। पहले तू पूजा करावा। रहा, बस करा, बस। पहले पूजा करावा। पंडित छोट भरे हैं, लेकिन जानकारी बहुत बा। जानकारी बहुत बा। चंद्रयान 3 चंद्रमा पे। अरे, ये का अरे, बताओ है, जागा। अच्छा, अच्छा। जानकारी पंडित बहुत बा, चंद्रयान बारे में जानकारी बा। हाँ। ई सब ना बताए पाए। नहीं। ई कुल भगवान के देन हवे। हाँ, हाँ। हाँ। कथवा चालू कराओ गुरुजी।